रुक जाओ तुम। ए, रुक जा के नागमणि लेके जाबा पूरी। चलो तुम मिलो, बताई थे। सार, कौन जनम के बदला लेते बे तू, हैं? ये हमार दुश्मन हो जात। हमका मारिस है, हमार गाँव में बेइज्जती करिस है। आज इनका जो छोड़ब ना, आज मिल गए हैं कल्ले। अरे बाप रे बाप, बाल्टी लिए हैं। लागत है बहुत तगड़ा प्रेशर बनाए हैं। चलो आज प्रेशर के फायदा उठइबा, आज इनका जोन्हरी पटक पटक के मार। यार दूसरा दुश्मनवा हमरे याद है। इनका मारा रहा एक दिन, बेइज्जती किया रहा, आज फिर अकेले भेटाने हैं। बताई तुमको, चलो निपटे तब तुमको बताई हम। चल। अरे खुद फोड़ डारा, इनका जोन्हरी निकाल के रहा। बाप रे! आज बैठो दोस्त तुम, आज तुमका चैन से झाड़ा फिरे ना देबे। अब को है बे? हाँ? ई सार को मार दी, ढीला पानी गिर गवा। हग्गे ना दी सुकून से नी। चली देखी को है बे, आयरन तो कोई ना रहा, पोती हाली आई गवा। ओए, हइयो नहीं है यार। चली अब घरे चली था। का अकेले पाए के मारे रहो है? तुमका आज हम हग्गे न देबे। आगे ना हम हियो पे हैं, तुझसे पहले आइ गए हैं। तुम बैठो, तुमका हम चैन से झाड़ा फिरे न देबे। नहीं तो कचूमर निकाल लो, वो पकड़ में आई है। अब परेशान कर तो पता नहीं सार कौन हुए। मारा तो बताओ, जल्दी में मसाला ईंटे बहाए बहाए मार तो पानी गिराई दी। काहे मौत फड़फड़ाते तुम रे? को है रे? सब घूमा रहा था, नहीं दिखाई देते। ई के मौत बियान है? सारे मौत से मार डाली पाई गए तो हम। रुक जा तुम। पानी बार बार गिराई दे। कहाँ गए बे? बार बार हमें नलो सूख जात है और बार बार पानी भरत परेशान कर लिए से। ए, बच्चा के नागमणि लेके जाबा पूरी। चलो तुम मिलो, बताई थे। ई सार हमें दुश्मनो हमें साथे मुराही करी से। सबसे बड़े बेइज्जती कुंटाई करो देबे। ये हग्गा थोड़ा साल के दी से। बार बार डंडा पहले तो ये कर दे। मार डाला भाई के लात पर लात चीर देबे टंगरी बताई दिया। दुश्मन, दुनिया मार रहा, आज मरियो तो आज तुमको मार के निकाल देबे यार। का बात है बे? हाँ? ते पहले काले छोट रहे चीज दिखाई, बढ़िया। जा, अपने घर दिखाए। ए भैया, ये हाँ भैया। एक चीज देखो, दो जाते हो के हाँ, वो का है? हाँ, वो का है? देखो का करता है। अबे ये का कर रहा है? ये तो 100-200 कर रहा है बे। ओए! क्या? यार वीडियो दिखा रहे हैं, का करत है? तू हमार दुश्मन है। हाँ। अगर वो जान पे तो हमका मार यही तो निपटाई दी। अरे मोबाइल लाओ, मोबाइल लाओ। का है वो? मोबाइलिया में देखो पहले का करत था। आप ई सार कौन वीडियो बनाई ली सी? वही, वही बनाई सब, यही से देखा हमका, दिखाओ तो। कौन? वही हमारे दुश्मन? हाँ, वही दुश्मन। ये कहाँ गवा है, कहाँ है? ये तो इधर जात है, इधर। किधर जाता है? हाँ। डिलीट कर दो। ठीक है, हम अपने मोबाइल से कह दे, मगर वो बनाए थे, हमका भेजी सब, सब बा। पूरा गाँव है हल्ला सार मचा। तुम्हें कोई नसीब से देखा उड़ा दिया अपने तरफ से। अरे तुमका हम पता नहीं कहाँ कहाँ इतनी कोरिया में ढूंढे हैं, तुम यहाँ लुकाने बैठे हो। तुमका हमको कुछ कही थोड़े नहीं है। अरे बाप रे बाप, आज का बात होइगा? आज अपने दुश्मनों कितने प्यार से बात करते हैं। अरे भैया, का बात बताओ? बात ई हो कि जौन वीडियो बनाए हो, ओका डिलीट कर दो। अब ऐसा गाँव ना हल्ला, वो सब करो, ऐसा तुमका कुछ ना करबे हम। अच्छा, वीडियो देख के आए हो, हैं? डिलीट कर दो यार। जितना तुमका मारे रहो, उतना मार लेबे, तब डिलीट कर देबे। अरे, तुमसे बड़े हम तो हमरे इनमें बेइज्जती ना करो, सबके सामने मारे और। अरे रुको, जाए ना देबे, पहले डिलीट करो। आवा ऊँट पहाड़ के नीचे, हाँ? डिलीट करो। तो दुनिया हमरे गाँव में बेइज्जती बहुत करता है। और ये दो चार बुक्का पर तुम यहीं तो सोई जाओ, हाँ? पहले डिलीट कर देते हैं। हाँ, डिलीट होइगा। चलो बढ़िया, डिलीट कर दियो। हाँ, के हुआ लुकाए के नहीं, हमरे वीडियो बनइबे। उनका कभी छोड़ना चाहिए। वीडियो वायरल करिहैं। अरे बाप रे बाप, वो तो दुश्मन के गर्ज निकर गा। तुरंत मार के हमको सोवा दी। गया।